साथियों नमस्कार, जैसे कहा गा है भैया कि प्रभु की कृपा भयो सब काजू, जनम हमार सुफल भा आजू। और तुलसी पंछी के पिए घटे न सरिता नीर, और दान दिए धन न घटे जो सहाय रघुवीर। आप लोगों को बताते हुए अपार हर्ष हो रहा है भैया कि घांचा बीकापुर, उहै बरियाडीह मेला, हाँ, बहुत तगड़ा मेला जहाँ होत है घांचा बीकापुर बरियाडीह मा भैया। बहुत विशाल भंडारा है बालाजी महाराज के, मेहंदीपुर वाले के विशाल भंडारा एवं रात्रि जागरण भी है, जिसमें आप सभी क्षेत्रवासी भैया सादर आमंत्रित हो। और भंडारा कब तक चले? जब तक भक्त लोग अइहैं तब तक चले। बाकी भंडारा कै तारीख का है भैया? 27 जून का। 27 जून को बहुत विशाल भंडारा है, सब बजरंग बली के कृपा है। हाँ, कहा है ना कि गाड़ी फार्चूनर तमाम होइ जाए और हनुमान जी जब चाहिए तो नाम होइ जाए। हाँ, तो बालाजी महाराज का भंडारा है। आप सब नगरवासी, क्षेत्रवासी, जैसे रांगी, घांचा, बीकापुर, पुरैनी, जलौनी, घांचा, यहरी, असरथा, बिसैंधा, टकटोना, सीसो, दुर्जनपुर घाट, इधर सुकुलपुरवा, सरामा, बनगांव, कणौरा, चरौठा, गोस्वामी का पुरवा भैया, जहाँ तक हमार तुलसीपुर, चौखड़िया, नवाबगंज, जहाँ से आप लोग लैंड कर रहे हैं भैया, आप लोगों से हमारा निवेदन है कि आप लोग कार्यक्रम में पहुँचकर कार्यक्रम को सफल बनाएं। जय सिया राम। जय सिया।